मजा ही नाहीं आवत है यार, एक पड़ाका बचा है। केहू आवत ओकरे ऊपर बहाई दे पिछुए से, फिर मजा आए। ई तो प्रधान हैं का? एक काम करी, यही एक पड़ाका बची है। ओ दादा, कौन है? अरे सरवा कौन है? हमरे गोड़वा पड़कवा बहाई देत बा। अरे, ई तो गजोधर बेटौना है। चला, तोहका बच्चा कुछ न बोलब। बतावा ला, एक गाय जिया ली नहीं, कोयर लाई हमइन काट के, हमइन के लई बाली। एक जनी बाटी हमरे, उनका कहा बजिंग करा, न कोयर लगवाई न कुछ। अब कल दुपहरी हुआ है, अब कैसे घर दुआर साफ सफाई होई? बेटवा है हमार दिन घूमत रहत, कौनो काम धंधा है कि ना बा। कहाँ बाटू मेहररुआ? आय? पता ना का आदमी कहाँ चली गई हैं, अबे तक आइन ना आए। मेहररुआ? का बाटा चिल्ला के दे? बियान दुपावली आए, घर और साफ सफाई ना होए का? ना है, ना होई यार। काहे के ना होए? ऐसे बोलना तो ना किया। हम कोई बात नहीं, जा घर दुआर साफ ला, हम लगाई दे। हाँ? हम लगाई दे। लगावा तुम, जा घर और साफ करा, हम आवत ही साफ सफाई कराए, और बाल का होता ही मऊ। जाते साफ। गजोधर, ए गजोधर। जय राम प्रधान। जय राम, जय राम। ये बतावा, तोहार लड़कवा कहाँ बा? हमार लड़कियो प्रधान का होए, घूमे टहरे का तो गो होए। ये बताओ का सहूर ओहुर बा कि नहीं, तो तमीज में सिखाया होगा। का गलती करे प्रधान हो? अरे ये बतावा, राह चलत आदमी मान ला हमरे ऊपर पड़ाका बहाई देस यार। पड़ाका बहाई दे? हाँ। ये सरवा कई जान समझाई, पड़ाका वड़ाका जिन डगा बेटो, दुपावली भियान है, मानत ना है। प्रधान। हाँ। कहत रहे, माफ करा जो गलती भे, ना? असल बात दिमाग ना आया हो करे। चला ठीक है, माफ कर देते हैं, पर एक चीज ध्यान दे है। हाँ। अगर अब की ससुर ऐस करिए ना, तो उनका हम पुलिस चौकी में बंद कराई देब, यो ध्यान दे है। ना प्रधान, ऐसे जिन करिए, लड़कियां है, दिमाग ना आए। अरे यार, तो जर जुर गए तब? जरत ना है ना प्रधान। जरत ना है, बच गया, यही पीछे से बहाए हैं, कौनो दिक्कत ना है। बहरहाल, फिर भी एक ना समझाए दे ओकर। हाँ, ठीक है प्रधान, जान हम समझाए देब, ऐसी कोनो गलती ना हुए। हाँ, ठीक है। एक सरवा कितना समझाए, कौनो गलती ना करा कर बेटवा, मगर कहाँ मानत है। आवा ससुर आज उनका मारबा पर, अब जाए, पहले जाए उनसे मिली, कह दे बेटवा समझाइए। पूरा घर साफ कइ लिहे। अब देख, हम तू झाड़ू, कोई रही वाला कहाँ? आवे दाद इनसे पूरा नीचे वाला साफ करवाओ। अब तो कैसो गुनगुनात गया है? गुनगुनात यही साफ कइ ले, पूरा घर आया है खुद है। आए तो आओ, कैसे ना आई? तो वहीं का बता, 1 घंटा हो ये तो का कोयर वाला। क्यों रे? का करी? गोरू जी आई, ओका कोयर ना देई? जिन दे, मर गया है जो। तू खाना नहीं मिले, तू ऐसे मर गया वो। मर गया तो जोन एक टाटी खा दे, तो के बने खियाए? अच्छा, महाराज जी, साफ कर देऊ? हाँ, साफ कर जाए, अच्छी नीचे वाला बाहर, हम जाते आराम कर दे। अच्छा, बहरवाई दे। ना है ना बहरवाई, जाते आराम कर। अकेले बाहर ही अब हम। कहाँ घर में जाता है? खाना खा गया था। खाना खाए? हाँ। तोहार शिकायत आ रहा ना देखे। के हमार शिकायत लाए रहा फिर भाई? प्रधान लेके आए रहे ने। का कहे, हम प्रधान कुछ करे ना ही भाई। पड़ाका ला जराए रहा उनका। क्यों रे? कहाँ हमें पास पैसा है जो उनका पड़ाका ला जलाऊ? जेब में पैसे धरे हैं 5000 रुपये, 5010 रुपये धरे रहे, 10 नोट गायब है जेब में से। वो का रे, उनका रे सतीश के बंटा वाला पड़ाका ले रहे हैं। तो का करूँ, ग्रुप पर है प्रधान के? हम नाई बहाए भाई, हम तो एक बंटा मिलते हुए जलाए के भाग गए ही। तो तुम्हारा मारा जिन भाई, इतना जोर जोर मारा था, मूडे खराब होता है हमारा। मंदिर में बनाई दे। मंदिर के बनाऊ। जब मंदिरिये न बनउबे, पढ़बे के मेरा दिए की? का ते बनाऊ? इटवा कहाँ बा? इटवा वहीं धरे यही यार, मुदक पेड़वा लगा। लाई ले, मड़हिया लेके बनाई ले। इन्हें जिन बना, अगर खने दुआर, बहुत मार मारब। तो मार के आज से शिकार ना होए चाहे तोहार। ठीक है। जा मंदिर बनवा। ठीक है। बनाई ले, हाँ। आई है दिवाली, सुनो जी घर वाली। क्यों रे? अरे आया है, लागे सजना। का है बाबू? ई ठेला का ले गया था? माटी है, ईंटा है। अब का बाबा? तुमका समझ ना, ठेलवा खड़ी करे रहे किनारे, ठेलवा लेके कहाँ घूमत है? अरे, तो कैसे हम लेके आउब, ढोई के चलते, ऐसे लेके जाते मंदिर के बने। हाथ गोड़ ना आवे तोरे? अरे, महाराज जी, महाराज जी। हाथे गोड़े ला मूड़ माटी जाता है, तब ना ले गए। मूड़ पिराता है, जा, बनाई ले हम, अगर ठेला खड़ी कर दे आपकी ने, ठेला छुए जिन। ठीक है बाबू। हाँ, जौन काम कहा उल्टा सीधा करिहैं। जा बढ़िया ठेला खड़ी कर दे, घर बनाई है। दुआर ना खाना था कि बहुत मार मारा। लागे सजना मेरा आज पगलाया है। हमार बाबू हैं, इतना बड़ा पक्का घर बनवाए हैं, ओकरे सामने मंदिर ना बनवा देहेन। हियाँ पिछवाड़े भेजे हैं, मड़ही के लगे मंदिर बनवाए बिदे। अब हियाँ हम मंदिर बनवाते हैं अकेले, हियाँ के देखे, कहन पढ़बा ना मंदिर के हमें। क्यों रे? पढ़वावत हैं। पिछवाड़े मंदिर बनवावत हैं, देख पूरा मार, मूड खराब होती है। और जौन हमका आज प्रधान मरवाए हैं ना, एकर बदला हम लेब। घरा बनाई लेब, बाबू अइहें, पड़ाके बिदा कहब। आ ई छुरछुरिया फुरछुरिया ना लेब, लेब तो बड़का ही लेब। बड़का में लेब ना, झगड़ा हो जाए, मूड हमार खराब बा, मारे एक घंटा। हाँ। बस, आधी आधी दीवार कंप्लीट होइ गई बा। अब एका छाता बनोबी त का रखी पे, का रखी पे, माटी के टिकबई न करे। कुछ दिखा दो ना है ले ले। वाह, हमरे बाबू पता ना का नीचा बनवा के रखे हैं। एक काम करी, इधर ले जाके कुछ पे रख दे, ऊपर से माटी डाल दे, हमें बाबू जानू के पहिले। हाँ, ये ठीक। वाह, हमार छत ये बड़ी हो गया है। अभी तो माटी हट गई। मस्त बनता है हमारा घर। एक नंबर हमार छत बन गया है, एक नंबर बना था। का बा बाबू राम? ई का लगाए हा? हमका ना पता है बाबू, वहीं रखी रही है। पुरान देखे, मोर्चा उर्चा लाग गिला के रख दे, छत बने। मोर्चा लाग है? हाँ यार बाबू, मोर्चा लाग है यार। यही में 1 लीटर पेंट लाग, प्राइमर। क्यों रे? ना जा। आज ही बनवाई ना, आज ही घर बनवाई, रोशनदानी लगवाई। रोशनदानी वाली है ये। त्योहारे दिन तोहार बेद निचकान आए लागत है, मार खाए बिने। बाबू, छाता डाले भी दे, कुछ मिलत ना रहा, ये लगे रख ले। लकड़ी सकड़ी ले लियो, ते लोहे के का ले लियो, हाँ। बाबू खोज दे, दीपावली बीते के बाद दे दे बाबू। ना है, जोन घर बनवाए, ओमन का लगवाओ? चलो ठीक है, लगवा ले हे बाबू। हाँ। हमका पड़कवा चला दिवाई देते हैं। घर बनाई ले, पड़ाको दिवाई दे भाई। पड़ाको फिर दिवा देबे? हाँ। कब चलबा, शाम की? हाँ, शाम की चलब। चला ठीक है, हम पड़ाको देखा, लिया चलब, मगर छुरछुरियो दिवाऊ। बाबू, हम छुरछुरियो छुरियो ना लेबै, तब की छुरछुरियो दिवाए रहा। अब के हम एक इतना बड़को वाला लेब, ना तो लेब ना पड़ाका। मिर्चिया वाला ले, हाँ। ना, मिर्चिया फिर्चिया वाला लेबै। तो का? मिर्चिया वाला तबाही खरीदे रहे। मिर्चिया खरीदे रहे हैं? हाँ, वही है, प्रधान के ऊपर बहाए, मगर तोका झूठ बोले, बंटल है रे। सिंघाड़ा ले लिया, बात ही खत्म। सिंघाड़ा हम ना लेबे, हम माई को बता देते, हम तो बड़को जाए। हम बड़को लेबे, हम ना, हम जाते कतो भाग गए। हम बड़को लेबे, बस। तो भाग ही चल, देवा दे, बस, बंदर छाप ले लिए। ना, बंदर छापो ना लेबे, हम बड़को लेबे, अब की बस। बड़को नाम गाँव होत, कौन बड़को लेबे? बड़को जोन रस्सिये वाला रहा था, बड़ा, कितना बड़ा, कि जोन दगाए बाद खूब बड़ा धमाका हो। ना, हमका दगाई दे। दगाई दी? हाँ। चला दिवाई दे। दग दो के हाथ टूटे, हम दिवाई ना कराओ तोहार। हाँ, जिन कराए, हम सेना फिर हम भाग, लुका जाबे। जा हाथ धोए के आओ, बढ़िया से मंदिर बाद में आए के बाद बने, चली तोके पड़ाका देवाई है। चल ठीक है, जाते नहाए के हम चड्ढा उड्ढा पाई चला, पैंट ना पहने। बलाई ले, हम उठी ना, घर में बाटी। ए बाबू, ये वाला पड़कवा लेबे, ये वाला ले। अरे नहीं के साइकिल के खड़ी कैसे? क्यों रे? मगर हम ये वाला पड़ाका ले बाबू, ये धर पहले का धर। ये भी ले लिया। ये का ओका ना ले भाई। ए भाई, ये वाला का, ये कहाँ है? ये वाला 500 का है। रात भैया का जिंदा छोटको ही वही दे दे। नाहीं भाई, छोटको फोटको ना लेब, लेब तो हम ये लेब भाई। का देला है, देवाई देते रहे बड़को जौन है। तू समझत ना है भैया, भाई बड़को दे दे, हाथे होते हम फोड़ ले। जवन लेक हो लइ लिया, वा कुल पराका धरा बा, बेराई लिया अपन। अगर बड़कवा ना देबे पे, यही चौराहा पे लोटे लगा, तो तहार जे मनई देखे, आई बगले बेइज्जती होइ जाए, हम ना जाने। अच्छा, लइ ले, बड़को ही लइ ले, वो लइ ले, कहू। हाँ, हाँ, बड़को लइ लेते हैं। दा भाई। तई लग गया, हम पैसे से दे आवत है इनका। तू कहाँ जाता है? चौराहा पे जाब, चाय पिए बे। जा, फिर हम जाते हैं कल के हाँ, घरे। जा। ठीक है। आज सुबेरवा प्रधान हमका हमरे बाबू से मरवाए रहे। आज इतना बड़ा बड़ा पड़ाका लिहे है। चलते हैं चाहो जहाँ होइहैं, चलते हैं उनके घरे पहले। चाहो जहाँ होइहैं, एक पड़ाका छुआ के भाग ले, एक पड़ाका रात में दीपावली के दिन दगाओ। हाँ, चलते हैं का दगाओ बाबू उनके प्रधान को थाम।